जवन होई नाव जदी, नाव जदी, एकदम, एकदम। यहाँ देखा, एकदम नाम जद्दी से आ जाए। तोहरे गौना में नो, नो, नो। केहू बीडीसी वीरेंद्र मौर्य हन का? हाँ, हाँ। उन्हन के कौनो छोट भाई हन का? हाँ, हाँ, हन। बाटेन? एका जान लेने, उन्हन से ये फंसी यही। कभी चेलवा। हाँ गुरुजी। नवरातन त बित्या जात बे, एक दिन और बाकी बे। कौनो कस्टमर नाई आवत है ना, अपन सबका खर्चा पानी कैसे चले? हाँ गुरुजी, ये कैसे चले? यही सोचत ही हम, हैं? और रोज डेली जौन बा चौकी बैठत ही, सोचत ही नवरातन चलत बे, मार एकदम जान लग चपहार लगी ही एकदम जौन बा कस्टमर के। लेकिन साला जौन बाटे कौनो यार फायदा ही ना दिखात बा। हैं? एको जने होते हैं तो कऊ पैसे वही मिले तो। भाई बतिये ने, लेकिन एक चीज बा, अगर केहू आइ गएन अगर, ढाई को नहिन के चपहारब जानता है ना, यहीं धराऊ, वहीं धराऊ, यहीं धराऊ, यही करब। हाँ गुरुजी। तब चल ठीक बा, इंतजार में बैठे ही हमसे। हाँ, चलो ठीक? बैठी है। मोरी, मोरी गोड़ पिराए लाग जवन बा, फाइल आइल यही रहे। एको कस्टमर है। हे गुरुजी, हे गुरुजी, हाँ। अगरबत्ती धराई दी। बा घोड़ा के सारे नहीं। कस्टमर एको दिखाते नहीं है, तोहरे अगरबत्ती एक चाप चढ़ी। क्यों रे? अगरबत्ती ये धराई देई, अगरबत्ती धरवावत है। अब ना होई गुरुजी ऐसी गलती। बैठा रहो, चोमरते चेला है ना? हाँ गुरुजी। ते सीखे भी दुआई है ना? हाँ गुरुजी। जब तोका कहब जवन चीज करे तबे के है। हाँ। एकरे पहले फालतू जिन के है, नहीं धर चपार दे दी चौकी। हाँ गुरुजी, हाँ। हाँ। गुरुजी। No, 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 no. गुरुजी के भलावा मजा मस्त। घोड़ा सार नहीं के। करे? हाँ गुरुजी। नहान रहता ही? नहीं गुरुजी, आज भूल गए। दे तेरी के भरभंड होई के मलबा हमार जवन बकंठिया। हाँ? करे ते बिने नहाए जवन बकंठी फांस लगाई दे है? अरे गुरुजी, आज भूल गए रहे। मतलब पूरी चौकी बर्बाद होई गई हमार। हाँ? करे तो ओका नहाए के आवे के चाही ने, तै सीखे ही आई है ना? हाँ गुरुजी। घोड़ा के सारे, एक एक चेला हम रखिले है, का बताई जवन बाटे है, हम खुदे परेशान हो, एक तो कस्टमर ना आई आवत हन, ओकर हमका चाप चढ़ी बा, एक ठे ई साला जवन हमार चेला जवन बा, ए, तेरी की नहाए के ना, ये हमारे कंठी छुई देस। चल ठीक बा, लेकिन खियाल कहे रहे। हाँ गुरुजी। ई बताओ, कोल्ला कहे रहे, सौचे रहे तैं? हाँ गुरुजी। चला कुशल बा। हम कहीं ना सौचे हो, घोड़ा के सार तो बर्बाद होई एकदम से। तो चल ठीक बा, लेकिन सही से बैठ हो। हाँ गुरुजी। चलवा रे। गुरुजी। एक काम कर। बहुत देर से बैठा ही हम दोनों मिली। हाँ गुरुजी। एक काम करते, ते जाते रे सड़की कोरी देखते कौनो आवत हैं। हाँ गुरुजी, जाते हैं। कौनो कस्टमर आवत हैं, जाते देखते तई। हाँ गुरुजी। हाँ, जाते। क्यों देखाता ना बा? अब गुरुजी का बताउब हम? क्यों रे? अरे हवा दुई कस्टमर आवत हैं, जल्दी गुरुजी बताउब। या देवी इतनी बीट ना। ड्रोन व्रोन आवत का? नहीं गुरुजी, दो कस्टमर आवत है। घोड़ा का सारे नहीं ते सीधे नाहीं बताई सकत है, कस्टमर आवत है, मारत है जौन डरवाई देत है, एकदम जान ला पिछवाड़ा काँपि के हमार। घोड़ा का सार नहीं ते बैठ सोझे। ऐसा नाहीं बताई सकत है जौन कस्टमर आवत है, हैं? कवन चेला है तू? मारता हमरो थाला हिलाई देत है, डरवाई के। के आवत है? अब बताओ। तू तो मारता, काऊ बताई? हाँ, बताओ पहले, के आवत है? दुष्ट कस्टमर। का बात है, सही में? हाँ। कौन ओर देखे है? अरे यहाँ ही, एक ही औरत और एक ही आदमी। का बात की है? अरे, ते आज अगर आइ गए न, पहले जानता है, वहीं पैसे तो धई चपहरा बोन का, यहाँ धरा, वहाँ धरा। हाँ गुरुजी। हाँ, ये जानता है, सावधान रहे, कुछ बोले जिन बिना फालतू के, बहुआ जिन बोले। हाँ गुरुजी। ठीक बा? हाँ, ठीक बा। का बताई, हमार मूड़ बहुत पिरात बा, घुमाए बा, दवाइयो लेहे, आरामे नाई बा। अब कहाँ जाई दवाई ले? सच के आराम नाई, बहुत घुमाए बा। और अभी तो रुको। अरे, चाची के तबीयत खराब बा का? चली देखी ते। कैसन चाची? का भवा? मूड़ बहुत पिरात भैया, घुमाए बा। तो दवाई ले ले हो तू? दवाई ले है, सुमित डॉक्टर खिंगे से, चौराहा पर से। हाँ। आराम ना आवे, दुई दाई गए। सोचत है कतौ झराई उराई ले, आराम ना होत बे। हाँ, झराई ले। कहाँ जाई लेकिन? हमरे याद में एक ओझा हैं। कहाँ? उनकर नाम है सनकी ओझा। सनकी ओझा? हाँ। आए भैया, हम ना जाब, सनक उनक जइहीं तब। बात सार बहुत सनकी पर बहुत बढ़िया झारत है। आराम कर देंगे। एकदम आराम कर दे। चला दवाई है, ना आराम भा, परेशान बहुत बाटी, चला झराइन ले देखी का चला। आराम होत है। चला, चला, चली। ठीक बा, चली। चलो। कहा था भैया? हाँ। कहाँ बा ओझा घरा? ओझा घरा थोड़ा सा और अगवा बाटे। ई कहा था? हाँ। बढ़िया ओझा हन कि ना, जहाँ लिए चल? हाँ, हाँ, बढ़िया है। आ घुसखोर तो ना होई? नहीं, नहीं। बहुत जने हन ना, हाँ। घुसखोर रहत हन, कतई कहीं पैसे रखा, कतई कहीं पैसे रखा, नारियल है, एक बोतल दारू, ये कुल मांगत हन। बात तो सही है। हाँ, पर वो ऐसे ना आई है। चाची, तू झूठे परेशान होत हू। आ भाई, ये बहुत जने घुसखोर होत हन, तबे कहत है। इतना दवाई उवाई लूहू, आराम नाहीं हो, झूठे भाई परेशान होत हू। चला देख तला उनका। चला देख ले, तोहर कहना कइ ले। हाँ। का रे चेलवा। हाँ गुरुजी। तै तो कहे जवन बाटे है, दुइ ठे कस्टमर आवत हैं। घोड़ा के सार तू केका देख के चला आए? उन्हन राही रहन का लागत है? गुरुजी, उन्हन लागत है सड़क पकड़ के चला गए। ओहो, लागत नसीब ना आइन ने। हाँ गुरुजी। आजू कमाई गए। हैं? चला, बैठा रहा कुछ समय और बाटे, जवन बा साँझ होत बा। होइ सकत के जान अगर नसीब में होई त उबई करे। हाँ गुरुजी। नहीं? चला, बैठा ही जवन बाटे है। कहा भैया, लिया के चलत है। हाँ। उनका घर और देखे है। बस चाची, ये पहुँची गई हो, नहीं घरा है। ओझो बहुत घूसखोर है। कहू, घूस हाँ। ले ले, इतना बड़ा घर बनवा ली। ई घर नहीं के है? हाँ। बहुत बड़ा घर बनवाए हैं। वही तो। तब तो मौसा से लूट लेइहैं। चला देखी। सनकी भैया, जय राम। जय राम भैया, सनकी लगे आई है का? अरे, थोड़ा का सार, का रे सनकी के लगे आई है कि सनकी ओझा के लगे आई है? कस्टमर कैसे हुआ यहाँ रच के 19-20 भय, देखा जान ले है, धई के मुइये चपहार देबी ही। अब ना होए गुरुजी, गलती से। अब ना होए, सीखे ही आई है। हाँ गुरुजी। जय राम भैया, जय राम। आवा, का भा, कोनो तकलीफ बा का? आवा, आवा, बैठे, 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 बैठे। ई बताओ भैया, हाँ। का तकलीफ बा? इनकर मूड़ ऊड़ पिरात है। अच्छा। और घुमाए उमाए बा। अच्छा, मूड़ पिरात, घुमाए बा? हाँ। अच्छा, अच्छा, त इस करा ना, हाँ। तू कुछ लई आई है? नहीं। कुछ ना लियाई है? अच्छा, ठीक बा, रह जा, त हम देख लेत ही जवन बा का बाटे है। एक सेकंड। या देवी। चलवा रे। हाँ गुरुजी। अगरबत्ती लखत रहे, बुतई न पाओ। ठीक बा? कैसे कस्टमर I है? हाँ, ध्यान दे रहे। त कहो बचई, हाँ? कई दिन से बा तकलीफ ही है? अरे गुरुजी, 2 दिन से बा। घोड़ा का सारे नहीं ते। का रे यहाँ का हाथ लगावत है रे? त कहो बचई, हाँ? कितना दिन से बा परेशानी? 2 दिन से। 2 दिन से? हाँ। अच्छा, ठीक बा। रच के और आगे आवा दुलहिन, और आगे आवा। या देवी, इतनी देर से आएगी। जहाँ से उड़ान ढाकन, इतनी देर से आएगी। हाँ? ना। बचई हो। हाँ? बात बहुत तगड़ी बीमारी। अच्छा। हाँ, लेकिन ओका भी तू जानता है? पहिले 50 ठे यहाँ धरा। अरे गुरुजी, 50 से ना, 10 ठे धर देते हैं। देखा, कुल मिला जुलाई के अगर दक्षिणा अगर धरबा त एकर जान ला कि हम आराम कइ देब। चला ठीक है, रुका रहा। No, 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 no. ई गुरुजी का है? घोड़ा का सारे जमन पर यह तू का हेरत है? हाँ? तू सीखे आई है क्या हेरत है? हाँ? सोझे बैठे रहे, सीखे आई है। नहीं तो जानता है, मार के भाई जवन बाटे ही हम खजड़ी कइ दी। घोड़ा के सारे नहीं तो, एक तो कैसो कस्टमर I है ना। हाँ? ला, 50 ठो बा। 50 ठो बा? ले रे, चलवा, एक गिन तो, गिन के ही चढ़ाओ। अरे, ये घोड़ा के सारे 10 घंटा चढ़ाओ, चढ़ाओ। जय हो। या तनी बेर से आए के देखा, या तनी बेर से आए के देखा, किहा करावा। ए तेरी, किहा बा, किहा बा, किहा बा। बचई हो, एका जानता है ना? ई किहा गा बा। अच्छा। हाँ, इनकरे ऊपर किहा गा बा। और ई जाए न, 50 ठे धरा, ओकरे बाद तब काम आगे बढ़ाई हम। अबहीं तो 50 ठे देहे है। देखा बचई, हाँ। अगर पैसे में अगर कोताही करबे, तो मंत्र चल ना पाए हमार, और लिया तू जा चला। हे सनकी ओझा। हाँ। पहले ठिकवाई दे, पैसवा तो हम बाद में देबे। अरे मलकिन, हला 10 ठा और धरते ले, ठिकवाई ते देब हम। ठिकवाई ते देब, लेकिन अब दक्षिणा जवन, पहिले दक्षिणा धरबू तब तो हमार मंत्र चले। अब उतने में, उतना दक्षिणा में तू आराम करा, तोहई बाद में देब हम कुल। अब बतावा, मतलब यार उधारी खाता चलत बा। इस देखा चले ना जवन बा, हम देख लेत ही, ठीक बा? आवा रचकउरा के आवा। आराम करा। 60 रुपये धरे है। अच्छा ठीक बा, रह जा, हम देखत ही। चाची हो। हाँ? तू झरावत रहा, हम आवत हई। जा भैया, जल्दी से आया। मतलब ये थैली में बटोरे रहन जवन बा, यहीं आए के बाद इनका जाए के रहा, आवत है। का लिया चली आऊ मलकिन नहीं। का करिहे, रोक लइहे क्या? रोक लेइहे, चला ठीक बाटे है। या इतनी बेर से आए के देखा, किहा करावा होई, जवान सार किहे होई, गड़िया बांस डाल दे, बांस डाल दे। अरे हम तुम्हारे हैं, अरे तुम्हारे सनम, हम तुम्हारे हैं। ई का सनकी ओझा तू गाना गावत है? अरे मलकिन बाई, तू इहे जनबू न जवन बा मंत्र है हमार। ए, गाना है कि मंत्र है? अरे इहे त ना जनतू जवन बा, इहे त हमार जवन बा मंत्र है। हाँ? यही के नाते कहे वो जवन बा तोहरे साथे आई हैं जवन बा वो घोड़ा के सार जवन बा मुतवासा होई गएन, भाग गएन। तो तू भड़की यहू जवन बा। हाँ? चला झाड़ तहार देखी तब। अब गाना गावत है कि मंत्र चलावत है, ओका के जानत बा? ओका के जानत बा जवन बा? ए कलजुगी ओझा है ना, ऐसे झरबई करत है। एकर मंत्र भैया है? हाँ। करे घोड़ा के सार, करे तई हमार चेला है, कौन का रहे रे? तोका हमरी ओर से बोले के चाहे ना। घोड़ा, एका जान ले है। उठाओ गड़िया मारा दुई बेड़ा, अब भाग गया बया। बैठे रहा ना चुप मार के। गुरुजी, हम आइ गए। आ गया? ई बतावा कब का मुतवासा रहा बचई? राजू नाही त एक चीज बा जानता है, इनकरे बहुत बा बड़ी बीमारी, कौनो इनके ऊपर देहे हन कई, जाने? और कभी तू 50 ठे चढ़ावा, ओकरे बाद हम बतावत ही आगे के केहे बा, अगर सुने चाहता है तो, ठीक बा? गुरुजी, हम 50 ठे ना चढ़ाए पाउब, 10 ठे चढ़ाए पाउब। और बतावा के करे बा? ई सनकी ओझो बहुत खाबू बाटे। 10 ही 10 रुपये देहा, नाहीं त इस नंगई होइ जाबा। सही में? हाँ। ठीक भाई, 10 ही 10 दे। 10 ही 10 रखिया। ठीक, ठीक है। करे चेलवा। हाँ गुरुजी। करे ओकरे कनवा में का फूंकइया रहे रे, ते घोड़ा क्यों रे? अरे गुरुजी, कुछ ना। हाँ। बस हम इहे कहइ के रहे। हाँ। कि गड़िये धइके निचवा बैठी छे, ऊँटे के नाई काहे बैठा हा? मतलब तू का काने में गए रहे, तू समझावई? हाँ गुरुजी। अगर कुछ 19-20 भ, हाँ गुरुजी। एका जाने रहे। हाँ गुरुजी। हाँ, तो उठाओ गोजी, ओके बेड़ कइ दिए तोहका मार के। हाँ गुरुजी। अगर रचको 19-20 भ, एक तो देखत है बैठे ही, झुरात ही, लुकवात ही, कौनो अउते ही ना रहन, कैसे हुआ आई हन? बहुत ध्यान देहे रहे, सीखे ही आई है। हाँ गुरुजी। आ कस्टमर हमार अगर खराब भयन, जाने रहे उठाए ले, समझे रहे। हे या देवी, इतनी भीड़ से आगी देखा। बचई हो। हाँ। ई जानता है, बहुत जाबिर केहे बे, जवन केहे बे इनकरे ऊपर, हाँ? बहुत जाबिर केहे बे, एकदम जान लग है कि चबक देहे बे एकदम। अरे तो बतउबा के केहे बा? रह जा फिर। या देवी, देवी से आगी देखा। अरे, रोज के कमाई, अरे खड़े खड़े फेंक देब। हई दुनू अगरबत्तिया एकरे गणियई मा खोस देब। कौन सनकी का कहत है? अरे यार, तोहाई न्याय कहत ही हम। जवन इनकरे ऊपरा केहे बे जाबिर एतना, हाँ। ओकरे गणिये में खोसी देब अगरबत्ती, हम एस कहत ही। अच्छा, हम तो डेराइ गए रहे। अरे, डेराइ गया जना, जवन बाटे है दूध पियन लड़किया है, डेराइ गया। ई बतावा। हाँ। हे गुरुजी, हे पैसवा कुल समेट के अपने जेबा में ना ली। घोड़ा का सार जवन बा, यहाँ पैसवा के परी तो होता, पैसवा के परी बे, यहाँ कस्टमर सामने आए के बैठब झरावे भी तू, तोहरे पैसा के चाप चढ़ी बे, पैसा के चाप चढ़ी बेन करे, घोड़ा के सार नाही ते, बच्चों मार के बैठे रहे। हाँ गुरुजी। हाँ? ई बतावा, हाँ। बचई, हाँ। जे केहे बे, ओकर हम नाव बताई देबै, हाँ। त जाबा त जवन बाटे है बस गोजियाँ कइ लेबा ओसी। नाही, कुछ न करब, तू बतावा। अब बतावा का, सुनबा? हाँ, बतावा। चढ़ावा 50 ठे चौरी पे। 50 ना, 10 ठे चढ़ावत ही। 10 में ना होई बे बचई, जाना? हला, हला, 10 ठे। मतलब कुल मिला जुला के हमरा जवन बाटे है दक्षिणा कटी ही ये, हैं? चला बतावा। यहाँ आवा हो मलकिन। इतनी बेर से आग देखा, क्या करावट जवन हो ना, नाव जद्दी, नाव जद्दी, एकदम, एकदम। जाना बचई? हाँ। मामला बहुत गंभीर बे। हाँ। और नाव बतावे चलत ही। बतावा। लेकिन जानत है, एक चीज तू ध्यान देहे रहे। हाँ। ये गलत है। का बोलत है ओझा? देखा भैया, मलकिन देखा, सुन ले। हाँ। जवन निकर के आवत बे, हम उहे बतावत ही। ठीक बे? अगर सुने के होई तो ठीक बा, नाही तो जा यहाँ से। नाही, तू का उल्टा सीधे बोलत है का? हाँ। बतावा के करे बे? के केहे बताई? एकदम नामजद्दी से आ जाए, एकदम फाइनल, फाइनल। जाना बचई? हाँ। ई बतावा। हाँ। तोहरे गौना में हाँ। केहू बीडीसी वीरेंद्र मौर्य हन का? हाँ, हाँ। अच्छा, तो बताई कि रहाई देई? बतावा, बतावा। जानता है? हाँ। उन्हिन के कौनो छोट भाई हन का? हाँ, हाँ, है। बाटेन? एका जान लेना। No, no, no. उन्हिन से ये फंसी है। ई का बोलत है ओझा? तू बैठे हा झाड़े, बैठे हा चावरी, झाड़ा लगवावत हा झूठ है। देखा मलकिन। देखा, पहले बात हमार सुन ला। यही के नाते कहत रहे हम, जवन बा कि हम बताउब न। अगर उल्टा सीधा बोलबा, जौन अगरबत्ती ओकरे गड़िया में खोंसत रहा, ये अगरबत्ती तोहरे गड़िया में खोंस। बचई, एका जान ले है। हाँ, हाँ। अब अति करत ही नहीं। यही के नाते कहत रहे कि नाव न बताऊ हम। हाँ, हाँ, ठीक बा? चल, हाँ, ठीक बा। अब इनकर भेद खुलत। समझा? देखा चाची, अब तू ज्यादा बोला जिन, ठीक? यह सार सनकी, अब हाँ कौनो एक आध दुई कड़ी और मार दे, होइ जाबू सही। अच्छा, ई तू कुल काउ फाने हो? ई का बोलत है भैया? उ सनकी ओझा है, लूटन बाबा है, इही नाते ऐसे कुल लूटे भी ते बोलत बा, पैसे लेत हो। अच्छा चला चुप रहा, कुछ बोलू जिन, सारा है सनकी, वहाँ एक आध मंत्र और मार दे। ओकरा चला जाए ना ओझवा, ओकरे से भाई चेलवा से पूछ जाए तो बताए, उनकर पोल खोले कुल। ठीक है। हाँ। चला अब चुप रहो, बोलू जिन। सनकी ओझा झगड़ा लगवा। हाँ, ठीक है। अच्छा गुरुजी। हाँ। आज ई कैसे ठिकाए? कैसे ठिकाए? हाँ। भले पूछे त है बचई, अबे त लाठी उठावे के तू तैयार होई के रही ना, अबहे रचका और कुछ बताओ त अबहे होई सकत है चपारिन दे। अरे अबकी कुछ न बोली, चला तू बतावा। कुछ न बोली, जानता है? हाँ। इनकर गप प्यार एकदम गढ़ाई हुआ। जाने? हाँ। हाँ, बीडीसी जौन भइयो बे, हाँ, हाँ। एकदम प्यार गढ़ाई गए बे। अब जानता है? अब ओका भी तू जानता है, मजे के सामान लागे। काऊ? हाँ। कहो ओझा। हाँ। ई कुल का बोलत हा तू? झारे बैठे हा कि ये तू बेफालतू बोलत हा? मलकिन देख ले, झरावे कोई तो ठीक बे, नाही तो जा ऐसे जौन देख चपहार देहे बे ना, ऐसे रहबू ऐसे, ठीक बे? तोहे हम कहे है ना, चुप रहा बे, बैठी रहे। हाँ। भाई के देखा था, उल्टा सीधे बोल के झगड़ा लगवावत हैं। बचई, ये गलत हईन। हाँ, हाँ। तब? तू चुप रहा बे। समझा कि नहीं? हाँ गुरुजी, बतावा। बतावा का जौन बाटा ही इनका आज हम मनाए देत ही दुई एक रोज के, इन्हें जा तू लियाए के। ठीक बा? हाँ। हाँ, मनाए देत ही दुई एक रोज जा लियाए के, लेकिन हाँ, इतना ध्यान दे रहे कि इनकर जानता है ओसे मिले, आवई न पावई उ घरे। ठीक है, ठीक है। नहीं तू जान जा अगर झराई का यही न, तो दुई कड़ी और चाप दी धई के। चला ठीक, ठीक। ही याद, ए, इतनी देर से आके देखा, 2 दिन का मोहलत हो, मोहलत, मोहलत रही, मोहलत रही। ला, अला खलाई है, लेहे रहा। अंग्रेजी बहुत बोलत हो तू। अब बाटू वैसन। क्यों रे? बचाई जा तू लिया जा ना। रहा भाई। हाँ, ठीक है। तोहरा पोलिया कुल कदस पता का खोल देबे। अरे पोलिया का हम कतौ फंसाए ना, यही पोलिया जौन खोल देबू तू। ऐसे ही देखात बाटा छिनरा बाबा। बचई, अब पानी ऊपर से जाए वाला बा। क्यों रे? जा लिया के। चला ठीक है। जा। जात ही। चला चाची। जा। लूट लिया भाई, भाई बोला था अंग्रेजी। यह जवन बाटे है, चली आवत जइहीं झरावई। फंसी यहाँ जवन बाटे है, बीडीसी के भइयवा से, और जवन बाटे है, ओकरे बाद धइ के चपहर देहे बे, हैं? अब यहीं जवन बा बाजे हमसे जब भेद खुलत बे। कहो गुरुजी, तू इहाँ झारे बैठे रहत, अंदरूनी बात खोले बैठे रहत? घूरा का सार, तुहूँ जवन बा, ई बतावा, हाँ गुरुजी। जवन ओकरे ऊपर केहे बा धइ के चपहरे बे, हम ओका बतावत हई, हम और कुछ नाहीं बतावत हई कि कवन केहे बे। घूरा के सार कैसे सीखबे तू, समझ में नाहीं आवत है। ई कुल बतिये समझा करा। अब करे, ई बताओ, हाँ गुरुजी। जब उन्हन आए के बैठे रहेन, त का हमार ही नरवा पकड़त रहे? क्यों रे? अरे गुरु, देखे त ई का हुआ है? देखे त ई का हुआ है? नारायण देखे है, और ओकरे बाद पैसा के जौन बाटे उन्हन का सोचे हैं कि इन्हन एकदम भुखड़ई है पैसा के। बड़ा सार नहीं के। आई कौनो कस्टमर ऐसे? 10 ठन का रुपया दे दे। 10 ठो रुपया दे दे। सुन, चौकी पे बैठा रहो, हम जात ही कोल्ला करे। ठीक बा? अब बड़ी तेज हमरे लाग बा। आवत ही कह के, कौनो कस्टमर आवे तुरंते बताए। हाँ। ठीक बा? हम जात ही। हाँ। जानू बिट्टी, आज दो तीन दिन से हमार इतना मूड़ पिरात बा ना, दवाई ववाई गए डॉक्टर खिए लिहे, आराम नाई होत रहे। जब नाई आराम होता, चला भाभी झराई आई सनकी ओझा किहाँ। कहाँ है सनकी ओझा? अहैन एक जगह। चला तब। चला। ज्यादा अगर पैसा लेइहैं तब? चल, नहीं, ज्यादा न लेइहैं। हाँ। इतना लेबै करिहैं। चला तब, चला देखी झराई तो देखा आराम होत है। चला। कब के तू चलत हऊ बहिनी, अबे उनकर घर केतनी दूर बा, हम पहुँची नहीं पाए। बस समनवा ये इनकर घर ही है बड़का। इनके घर है? हाँ। चला तब झरावा। सनकी आवत त नाई बा, चलते ही 10 ठो मार ली। ओका का पता चले सारे की, बस ये चूसे में पड़ा रहा थी पैसा। कहो बिट्टी, ओता बीते भरे खान कौनो ओझा है उ? चला, फिर पता लागी। आए, वो का झरिहैं बीतन? चला, पता लग जाए ना। का वो झरिहैं, मैं आराम होए। का बाबा? बाबा। तबीयत बहुत खराब बा, कहाँ गएन? अरे उ नाई है। हाँ। सनकी उनकी नाई है हम। हाँ। हम सनकी के चेला है। अच्छा। उनकर पेट झरत रहा, हाँ। वो गहन हगई। तो कब अइहैं? ओ 1-2 घंटा में आई जइहैं अब। आ जइहैं? हाँ, 1-2 घंटा। चला तब बैठी रही, आवे झराई ले। अरे आई गए, नमस्कार। का रे चेलवा? हाँ गुरुजी, आई हैं दो ठे। का मलकिन? अरे बाबा, झार देता, तोहरे नौना सुने, तोहरे हियाँ आए। नहीं, नहीं, सही जगह है, आई तू जवन बा। का रे चेलवा? हाँ गुरुजी। कितना देर भरे आए इनका सही के? अबे वहीं का उतई है। अबहीं का उतई है? हाँ। चला ठीक है, तो बताए देवा कर ना, का बताए तैं? अरे आइन तो हम गए। हाँ। गुरुजी गए हैं हगई। थोड़ा का सार नाही त मरबा एकदम, जवन बा बेइज्जती के बर्बाद कइ दीबा एकदम। तोका बतावे के चाही ना कि गए हैं दहिने बाएं। क्यों रे? हगई गए हैं, थोड़ा का सार नाही त। का मलकिन, तबीयत खराब बा? हाँ, ओझा दवाई उवाई लिहे, आराम नाई बा, सुने सनकी ओझा हैं। हाँ। एक जने चला ही झराई लिए। अच्छा, हे अच्छा। बिट्टी से कहे। अच्छा, कहाँ घरा है तोहार? घर हमार ही बरहुएपुर में है। अच्छा, बरहूपुर में। हाँ। केकरे घरे के? बीडीसी के। बीडीसी, बीडीसी, ओहो, बीडीसी मौर्या। अब समझ गए, जवन तब वहीं एक केसिया आई रही, उनकरे भइये वाला है, जवन एक फंसी रही। अब समझ में आई गए। का रे चेलवा? हाँ गुरुजी। जानत है के है? नहीं। बीडीसी जवन है मौर्य वीरेंद्र। हाँ गुरुजी। बरहूपुर उनकर घर है। ये उनकर औरत अहीन। अरे गुरुजी, मस्त अहीन। थोड़ा का सार जवन बा तू ने करे। हाँ गुरुजी। अगर सुन लेही त भय भाग जइही, भय कहीं इन्हन बज्र हुए जवन बा हरामी ने। क्यों रे? चुप मार के बैठा रहो, फालतू जिन बोल हमसे। हाँ गुरुजी। अहो ओझा, अपने चेलवा से का बहुत भुसुर भुसुर बोलत है? क्यों रे? कुछ नाई मलकिन, एका जवन बने हमेशा ही बहुबात बोलत रहत, वही समझावत रहे का कनवा में, ते सोझे बैठा रहो। बाकी ऐसन कौनो बात नाई। रचका और आगे आवा। हल्का सा। हे या देवी, इतनी बेर से आके देखा, किहा करावा हो, किहा। इतनी बेर से आके देखा। या देवी, जवन बाटे। मलकिन? हाँ? कतौ डेरान संकान रहू का? देखा ना, उ टोना लाग बा कि उ, अरे, उ है। कुछ मिलत ते ऐसे ही बा। बाबा देखता हमरे चुड़ैल त नाई पकड़े बा। चुड़ैल त नाई पकड़े बा? हाँ। चुड़ैल तो खुदे ही हो, तोहरे चुड़ैल का पकड़े। ई का बोलत हा? का भा? ई केस कहा था कि तू चुड़ैल हऊ? अरे, तोहके का सुनात बे? हम कहत ही ठीक है, देखत ही, जवन होए मान ला, चेक करत ही, हम देखत ही। हाँ, तेस कहा ना, केस कहा था कि उहई बात। हिया देवी इतनी बेर से आई के देखा जवन का सार नाही ते। काऊ है रे, काऊ फाने है रे? अरे गुरुजी, गलती होई गई। गलती होई गई, गलती होई गई। काऊ फाने है रे इते? गुरुजी बहुत मस्त। अरे घोड़ा का सार, ई बताओ। हाँ गुरुजी। मलकिन, ई बतावा, के है ई तोहार? बाबे हमार नंद है। ननद अहीन? हाँ। अरे का बताई हम जवन बाटई। चेलवा रे। हाँ गुरुजी। गड़िया बाँस डाल देब तोहरे। समझा कि नहीं? ना चुप मार के बैठा रहा सोझे। थोड़ा सा मरबा भगवाई देबे। या देवी इतनी बेर से एक हफ्ता, एक हफ्ता, एक हफ्ता, पक्का एक हफ्ता। ला मलकिन, ला ई फूल ले रहा, एक हफ्ता मनाई दिहे, ठीक बा? हाँ। एक हफ्ता के बाद फिर आऊ, जौन बा झराई लेहो, ठीक बा? ठीक। जा। चलत है बाबा। जा। अरे सुन मलकिन, सुन, बैठे, बैठे, बैठे मलकिन, ई बतावा, अरे हम तो बिसरिन गए जौन बा, दक्षिणवा हमार। दक्षिणा लेत का बाबा? अरे बिने दक्षिणा के हमार पूरे न होए जौन बाटे। तब ई आराम न होए जब दक्षिणा लेत। ना, हम ना संग पेट के सवाल बाटे ने। अब जवन बा झारत ही, कम से कम 10, 20, 50 मिलत है हम जवन ले लिया 10 रुपये बस, और का? मतलब उधारी खाता। हाँ। चला ठीक, जा फिर, जा, जा। 10 रुपये बहुत देत रहे बाबा। अरे जा, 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 मलकिन बनी रहा जैसा हो तू, जा, जा, बनी रहा, जा। का रे चेलवा, गुरुजी। ई बताओ घोड़ा के सार, ई बताओ तो ऐसे बोलबे, बिना बहुबात के बात बोलबे तो कौनो कस्टमर अइहैं रे? गुरुजी, गलती है। गलती होइ गई, घोड़ा के सार नहीं, गलती होइ गई। ऐसे जवन बा, देखत हूँ ननद भौजाई आ रही, ओकरे सामने बोल दिहे, अब है जवन बाटे वही भौजाई ले जाए नंदिये के अपने हते। ये गुरुजी, हमरे ई बहुत जोर से लाग बाटे। बहुत जोर से लाग, जब कौनो बात समझावे लागत, गुरुजी ई लाग बा। गुरुजी जाते हैं। जा मूत के आवा जल्दी से। अरे, इन्हन कहाँ कुल गोजी लेके आवत है? लागत बाटे जौन गुरुजी झारे रहन तबहीं और नमो बता दे रहन वही बिदु। उन्हने ये हैं तो ला, जाते ही गुरुजी के बताउब। हे गुरुजी, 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 गुरुजी। का रे? अरे गुरुजी, जौन तबही मूत नहीं पाए कहा था? नहीं गुरुजी, जौन तबही झारे रहा, नमो बताए रहा ना, हाँ। उन्हें लाठी लेके आवत हैं, मारे बिदु। पैसे से लेके भागा जल्दी से। अभी घोड़ा के सार पैसे तू उठाउबे, पैसे हम उठाउब, पैसे हम आइए। जल्दी करा, जल्दी करा। जल्दी से कुल लेके भागा। कहाँ से बलाई आई गई जमन बराम। भाग, भाग, जल्दी भाग। भागा, भागा गुरुजी।